भैया नमस्ते। नमस्ते। यार करू, पहले ही बताओ। हाँ भैया। ते हमरे बाबू काहे गए अखाड़ा कूदे में? भैया होइ गै गलती, पर अब इस तरह गलती ना होई। का गलती ना हो, चलिए उनका हम दवाई कराई, अल्ट्रासाउंड कराई अब। अरे जमाना रहन, हमहू अखाड़ा कूदत रहे ना, मंडप पर से कूदी दौड़ के हो, हुआँ जहाँ गोड़ा ना बा, हुआँ जाए गिरत रहे। मानिन ना सकित, हुआँ जाए गिरबे ना, तबे तक का ओलंपिक के चैंपियन होते हैं। अरे, इहू उमरिया में अगर कूद देब ना, तो यहिया तक तो जाबे करब, समझे? भगवान, एस तो भिसिर भिसिर लगाए हैं, ई ना एक दाएं बरस के जोन अटे चला जाई। बताओ सर। अरे, ई कहाँ आवत है सर? वो बाबू हमरे अंदर वो बाटे ना, तो हमहू साँटा जाबे ना हो। अरे जा यार, अरे जा यार। सुन बे। अरे यार, अब का बताई, तो जान ले अगर एकदम कैसे। अरे जा यार, तू हियाँ ना आवा। अरे यार, अरे जा यार भाई, अरे कहाँ चला आवत हो? एमा पल्ली लाइक डाई देई, सही होइ जाए, जौन पानी अंदर जात है ना, उ ना जाए, फिर बहरे चोए। ओ। का बाटा यार? का कहता है ऐसे? अरे हमार कहे क मतलब रहन, तू हियाँ से चला जा, बाबू हमरे अंदर वो बैठा है भाई, तोहका देख लेंगे भाई, ये जान ले हमार पानी उतार लेंगे। केथा बिना बे? अरे यार, का बताई दी केथा बिना, हमरे बाबू ना तोहका देख के खुश ना रहते हैं। कहते हैं, "उ लड़किया बहुत रद्दी है जो ना ओकरे साथे घूमत आ सारे, नहीं के तू हो जाबे बही पार।" कहो, ई बतावा, तोहरे बाबू हमरे बारे में ई सब सोचत है ना? और का, कहत रहन, "उ साला बहुत चोर है, अपने बाबू के जेब से पहले बहुत पैसा चोरावत रहन है।" अब वहीं यार देख लेंगे भैया। बुलाओ अपने बाबू को तो, बुलाओ तो बताई। अरे यार, शांत रहा, का चाहता है यार? जोन अटे, जोन बहरे मिला जुला जाती, जो बंद हो जाए। अब भाई, हमरे बाबू जोन अटे यार, सोवत हाँ भाई, जाग जाइए ना, बवंडर बिना मतलब का खड़ा कर देंगे। एक काम करा, तू निकल ले यार, बताई। कब हम अपने बाबू पैसा चोराए, ये हमसे पूछा बस। अरे तो यार, अब तोहरे बाबू, हमरे बाबू दोनों जने साथे उठत बैठत हैं यार, बताएन होइहे का, समझा कर अब जा यार, नहीं जानता भाई, ये बड़ी लफड़ा होइ जाए यार। चला ठीक है, जल्दी आया। हाँ, हाँ, चला तू आवत है। हाँ, साइन का कोनो काम काज ना रहा, जब देखा बोलावे चलावे चला आई हैं। इस देख को दिखात नहीं है। कहो, कौने कामे बिना बुलाए है, बतावा जल्दी। तू सही। करे, हमका काहे मारता है? हम का करे अब? काहे बिना ना मारी? ये बताओ, तोहरे बाबू कैसे कहें हमका कि हम चोर ही? अरे तो एक काम करा, ले ले लाठी डंडा, जा वहीं निपट ले हमरे बाप से। लेके निपटा भैया। साले नहीं के, अब हमका का बता, जो ना तोहरे बाबू जैसे बताए होंगे, वैसे हमरे बाबू कहत रहे ने। हमरे बाबू एकदम चिरकुट हाँ, तोहरे बाबू एकदम चिरकुट हाँ। अरे जाए देबे, हम कहते उनके दू जने के चक्कर में हम तू आपे काहे बिगाड़ा जाता है यार। यार ऐसे कैसे केहू यार आरोप लगाए यार, बेकार है यार। अरे जाए दा यार, हम तो कहते बात गठियावे के ना चाहिए यार, हटावा। कहो केथा बिना बोलाए रहे। अरे, चले के रहन है ना, हुआँ। कहाँ? अरे बतावा यार जल्दी। इहे सब आटे। ये एक दिन सारे पी के गए रहे जोन आटे, उल्टा सीधा जोन अपने बाबू के बोले रहा है। और वो जाए के हमरे बाबू से बताएन तो हमरे बाबू हमका साँटत रहन कि साले तू ओकरे साथे रहते है, का मतलब तूहू पियत खात है। अब हम का कही कि नहीं बाबू जोन आटे, हाँ, हम पीते, हम तो मना कर दिए, हम कहे बाबू उहे पियत, हम ना पीत, ये जान ले। मतलब हमका फिर तू फंसाए दे, हाँ? तबे तो कहबे करथे ना, जब दोस्ते दोगला है तो का कहथे हमका के ना कहे। हाँ, अबे तो का कहथे पूरा गाँव वाले बचे यहाँ कहे बिना। अरे जाए दे बे, होई गया, जाए दे, ये सब बात गठियावा ना जाती, सब छोटी बात ही है यार। हाँ सारे, ये गठिया, गठिया का गठियावा ना जात, अपना गांठ खोल के पूरा टहरत है। ठीक है? अच्छा चल भैया, हम पियाई दे बात तोहका बस, पर एक बात ही बताओ बे। का? अपने खिया कब की जोन अटे यार, जोन अखड़वा के जीता? पता ना यार के जीता भाई, हम अपने नाना खिया चला गए रहे हैं, तो हम अपने खिया ना पता चला मतलब के जीता। हाँ यार, वही दिन हम जोन अटे, उस तो काम ना रहे एक्को, बाबू हमरे जोन भेज देन, कहन जा जोन अटे सारे लइके लाइन लगाए खाद लइ ले। अब गए भाई सवेरे के लाइन लगावा है संझा 6 बजे, अब पता ना चला। को मतलब है त्योहार के दिन यहाँ तोहरे बाबू ना घूमे टहरे देते न? पागल है का? उनके चाहे त्योहार हो चाहे जौन हो, सब दिन बराबर रहत है, ये जान ले उनके बिना। हम तो कहते ना हो, चला हम ही तू आज कूद लेवा जाए यार, वो दिन ना कूदा गवा है। चला, चला। आवा देख लेई केकरे केतना दम बाटे। चला। आवा। ए, देखा, पाया ना, या गिरा हिया। के हम आगे आए, ठीक है, हमार गोड़ा। पागल है का यार? अरे गोड़ देखा पहिले तो है और हमरे गोड़ में फर्क है। ई पातर के बाटे, हमार देखत है एक बीता गोड़ है, ढाई दिन हियाँ आइ गिरा। नहीं, भैंस ना गिरी है हियाँ आइके। भाई गोरू नवा क्या बता देता ही। वह निहा था नाचे ना आवे, अंगनवा टेढ़ बा, कूदे के सहूर है ना, ना, चली यहाँ अखाड़ा कूदे। मतलब तू ही अकेल जा सकत है, हम ना जा सकते आगे? नहीं, धक्का कैसे देबे? ऐसे दे। अरे तब ही मार मुड़ दे, बता दे। हम हूँ। काहे लड़त आ रे तेनान, हाँ? अरे काका का देखत है, हम अखाड़ा कूदे हियाँ चला आए, एक बीता पाछन गिर गया, नुहा यार रोबात है। अरे जी, हमारो बात का वहाँ दोनों जने बहुत ज्यादा अखाड़वा चली जात है ना, जो रोबात किया। हुआँ कूदत यहाँ एक्कौ बीता नाप के ना गिरत। हाँ, यहाँ अखाड़ा कूदे। अरे जमाना रहा ने, हमहू अखाड़ा कूदत रहे ना। मंडप पर से कूदी दौड़ के हो, हुआँ जहाँ गोड़ा ना बा, हुआँ जाए गिरत रहे। कहो काका? औ का, तोहरे सब जने खान ही ना रह गया, समझे कि ना? पता नहीं का खाए पिए बाटू सब जनी, ये बर्गर पिज्जा खाए खा शरीर कइ ले बाटू झंड। हमसे बेर्रा मकाई ये सब खात रहे, समझे? सही है काका, हम जौन हिसाब से तोहार शरीर लागत है ना, ये हिसाब से हमका लगा तू ना गिर जात रहा होबे, एकदम दौड़त रहा होबे तो। और का यार, अब देखा काका बाटे पतरवार और लंबा चौड़ा रहत रहे। हाँ। हमका इनके बात विश्वास ना, इन्हें कहा तहाँ जहाँ झुरवई जाए गिरत रहे। अब हम जान ला भैया का बताई, अब काका उहे निहार गया फेंकत है। है जानत है काका हम सब लड़किया ही, इतना न फेंक दे कि लील न पाई। और अरे ससुर के नाती, तोहन के विश्वास है ना होता है, जाके अपने बाबू हरे पूछे। हाँ? अरे पूछे के जरूरत ना आया, हम माने ना सकित, हुआँ जा गिरबे ना, तबे तक का ओलंपिक के चैंपियन होते हैं। और अरे इहो उमरिया में अगर कूद देब ना तो हियाँ तक तो जाबे करब, समझे? हाँ। अरे। ये सोचत है, इतना तो यार हम कहत है, ये मुंडवा खड़ा हो कूद दे पहुँच जाबे यार। अरे नहीं काका, अब फेंका जिन, अब फेंका जिन, उहे निहार दिया है, जो नाटे का बताई हम। गदेला समझ के फेंक लेता है उहे। फुसलाइ देता। हाँ, फुसलाइ दे, जाने का होगा थी। फेंकत नहीं ने कहा, कूद के दिखाए तू ससुर के नातियो। हाँ, कूद के दिखा दे तबे मानब ना। हाँ, आजकल के दुनिया देखत तबे मानत है। एक काम कर। का हो? हमारी कुबरी पकड़ बताए। हाँ। जौन ना मनबे ना। हाँ, ठीक है। हमका कुदाए बगैर मनबे ना तेनन। नहीं काका, अगर जौन आटे विश्वास दिलाओ कोई भाई कूदा तबे तो मानब कहू। और का? हाँ? देखत रहा भाई, कहाँ जाए गिरित है, देखत रहा बस। हाँ, जा गिरिए हुआ अपने दीदी खिया। अब आज ससुर का बुआ तो दिमाग खराब करे है, मैं जान लिया तेरी मौसी का। अरे काका, जा, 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 दौड़ के आवत देखी। अरे जा रही, पहले दंड बैठक करे पड़ा करे बिना, समझे? ऐसे ना ये खड़ा हुआ जाए गिरत ना आदमी। देखा काका, ना उठिन न पउबे, बैठ जावे तो यहीं कहबे हुआ जा गिरी थे। अरे तू देखत रहा बस, कैसे हमका इतना जेर हुमके न स्नो निचवक निकल जाए। अब मजा आए, आवे दे, वही देख। नहीं, नहीं, वैसे जौन बहुत लंबी लंबी फेंकत हन काका ना। हाँ। अगर कोनो बात हो लगे, ऐसा रहे जैसे सबसे आगे नहीं रही है। अब बताओ। हाँ, हाँ, आवा। उतनी दूर जाके गिरी, बताओ बची है वो। अरे फेंकाऊ खाद हो चाहिए यार। आवा, आवा। अरे दादा रे दादा। का बा काका? का बा काका, ई तू तो जौन ते मुंडवा ही ना छोड़्या। अरे ससुर के नाटू गोड़ बिछलाई गवा। आई दादा रे, कमरिया ना काम करत आय। अरे सर, ये तो लेनी देनी पड़ी है भाई, और अब का करा जाए? अरे हमार कमर ना काम करे। काका लेकर पकड़ के देखा, खड़ा हो पउबे? अरे खड़ा न हो पाऊ रे, झटका लाग गवा। सारे पेनहन मोंडा गील करे बाटे। हम तो कहते भाग ले भाई, नहीं जानता, लेनी देनी पड़ गई। हम तू कसारी, ये कहिए बुढ़वा रहे, तू सब तो समझदार रहे। पेनहन के चाल रही का रे? नहीं काका, ए काका, ई राम लिया के आवत है, उठाई तो का फिर दवाई लिया चली थे। अरे देख जल्दी कर। हाँ, आवत है, चल निकर भाई। अरे आराम से। तब तो लौंडा बनता है, बुढ़ाई जाएगा है, अखाड़ा कूदे, तो कहे ना, ना, अखाड़ा कूदे तो का हो जाए उम्र में? हाँ? अरे बेटवा, का करी, हम अपने आप से नाई कूदत रहे हैं। असल में सारेन दुई लौंडा हमका चढ़ाए देहन जौन आटे। उहे या हम कहे रुक तोहका कूद के देखावत ही केतना दूरी जाई थे। अरे दुई लौंडा ऐसे चढ़ाए देन, ओकर बाद इनार में कूदे कहीं कूद जाबे तू, बुढ़ाई जाए। इतना पागल नाई ना, तनी के मुंडवा रहन सरकहन, सरक गलतवा गिरे अगवे घाच से ई कमरिया पर से। बहुत तगड़ा पिराइ है। बुढ़ाई दे, बिढ़ाई ली ना, चली हम दवाई में खर्चा करी, अब धरी ही कमाए कमाए। अरे अब का बताई, हम गलती तो कइन दीन, उनका सारेन को मिल जाए ना तो हम जान ले बल भर कूटब। के रहा है? अरे उ है, उ चोन्हरवा रहन है। हाँ। और महंगुआ। दोनों। अच्छा, उन्हें दोनों रहे ने? हाँ। तब तो सही है। अरे, अब तू बोलबे ऐसे सही बा? अरे, जब जानत है उन्हें दोनों रहती हैं, का करे उनके कहे मा आया तू? अरे, दोनों झगड़ा करत रहन सारे। झगड़ा नाहीं, कुश्ती लड़त रहा, गुड़िया के बतावत है। अरे, कुश्ती नाहीं लड़त रहन, इतना तो हमहू पता है। गए छोड़ावे, उहिन भोई जब कहा सुनी, हम कहे कूदत है। अब ना जानत रहे भैया। आराम करा, तो उनका दूसरे हम बताओ। अरे राम। आराम से लेटा। दवाई। लाई जाए का हड्डी छटक गई ना, तो जानता है हड्डी जुड़े ना, जवानी में हड्डी जुड़त। कहो, ए चोन्हर, चोन्हर। अरे यार भैया, क्यों है ना जा? अरे बहरवा हो गए, तू इनसे काम आया है और क्यों सुनाए नहीं हमका काम? भैया नमस्ते। नमस्ते। यार करू, पहले ही बता। हाँ भैया। ते हमरे बाबू कहे कहे अखाड़ा कूदे में? अरे भैया हम कुछ ना कहे, कसम से हम कुछ ना कहे है। ओ, सुनावे लागेन जौन अपने जवानी किस्सा, तो हम कहे काका भाई जौन कह देब तो जौन ही आगहिन गिरबे एकदम। ओ तउआई गएन, भाग गएन, अपने आप दौड़ के कूदे लागेन। भैया हम कुछ ना कहे, चाहे महंगू से पूछ ले। महंगू से ना पूछे रे, तू तो कहत रहे तू जबरदस्ती कहे कूदे के। अरे नहीं यार भैया, बतावा, हम बाप समान मनई जबरदस्ती कुदाऊ? बुढ़ाई दे उनका अखाड़ा कुदाई दे, बताओ उनका करिया एकदम मिचुक गए, हड्डी सड्डी टूट गई हो, तब का होए? हैं? भैया होई ये गलती, पर अब इस तरह गलती ना होई। का गलती ना हो, चलिए उनका हम दवाई कराई, अल्ट्रासाउंड कराई अब। अब भैया नहीं अपने आप जानबूझ के भिड़ेन तो का करी यार? सुधर के बताई देत ही। ठीक है, अब भाई आराम है ना उनकी? अब हमका का बता आराम है, कहर तो रहे ना एकदम।